सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। हेलो दोस्तों, हाजिर हूँ एक बार फिर से आप लोग के सामने मैं खुराफाती राज लेकर के और एक अवधी हास्य कविता आप लोग के लिए। जैसा कि आप लोग देख रहे हैं भैया, ठंडी शुरू हो गई है, तो ठंडी से ही रिलेटेड ये मेरी कविता है, ध्यान दीजिएगा। कि पातर पातर टी शर्ट पहिर के बनरेन लेखा ताकत है। पातर पातर टी शर्ट पहिर के बनरेन लेखा ताकत है। पाए जाए जो मोटरसाइकिल 80 महिया भागत है। और दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, बाबू रे, तोरे ठंडी नाय लागत है? दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? अब अगली चार लाइन संभालना दोस्तों, और अगर अच्छी लगे तो कमेंट में हाजिरी चाहिए आपकी। कि लकड़ी जैसन देह डील, लकड़ी जैसन देह डील, ऊपर से बार रंगाए है। लकड़ी जैसन देह डील, ऊपर से बार रंगाए है। दुनिया भरे के टैटू देखेन, देहिया भरे में गोदुआए है। दुनिया भरे के टैटू देखेन, देहिया भरे में गोदुआए है। का होई अब यनके भैया, खटका इहै अब काटत है। वही मोबाइल के चक्कर मा रात रात भर जागत है। और दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? बचवा के उमर है भाई, खाए खेलें, बीमार होइहैं तो वका बाप झेलें। अब का करें, माने वाली चीज तो है नहीं। तो बचवा के उमर है, अबही खाए खेलें, बीमार होइहैं तो वका बाप झेलें। स्वेटर जैकेट घरे धरा है, खाली समझ के फेर है। स्वेटर जैकेट घरे धरा है, खाली समझ के फेर है। पूछ लियो जो कब्बो वहसे तो कहत लवंडा शेर है। पूछ लियो जो कब्बो वहसे तो कहत लवंडा शेर है। रोवा रोवा खड़ा है, थर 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 कांपत है। रोवा रोवा खड़ा है, थर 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 कांपत है। दूनों हाथ बटोरे है, तिरछी कोनी ताकत है। और दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? दिसंबर के महीना है, एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? अब इस आखिरी लाइन से मैं इस कविता को समाप्त करूंगा दोस्तों। ध्यान दीजिएगा मेरी इस आखिरी लाइन पे कि यही देखावा के चक्कर मा केतना जने बीमार भए। यही देखावा के चक्कर मा केतना जने बीमार भए। सर्दी जुकाम धरबे किहिस, एक झटका मा दुबराए गे। सर्दी जुकाम धरबे किहिस, एक झटका मा दुबराए गे। अब मान लियो तू कहा हमार बाबू, अब मान लियो तू कहा हमार, स्वेटर लइ लियो, ओढ़ लियो साल, नहीं ठंडी मा जो हीरो बनिहो, होइ जइहो बच्चा बेहाल। नहीं ठंडी मा जो हीरो बनिहो, होइ जइहो बच्चा बेहाल। अरे ठंडी क हाल वनसे पूछो, जेकरे स्वेटर साल नहीं आटत है। अब इस लाइन से दोस्तों मुझे एक बात याद आ गई, अगर आपसे हो सके तो, ठंड का महीना शुरू हो गया है जैसा कि आप लोग देख ही रहे हैं, तो जितना हो सके आपसे अपने पैसे से किसी एक को स्वेटर, शाल, जैकेट, जो भी हो सके आपसे, यहाँ तक कि टोपी, टोपी भी हो सके तो अगर किसी एक को अगर आप पहना देते हैं अपने पैसे तो बड़ा प्राउड फील करेंगे दोस्तों आप। तो इस पे ध्यान दीजिएगा मेरी अगली लाइन पे कि वनसे पूछो ठंडी क हाल, जेकरे स्वेटर साल नहीं आटत है। वनसे पूछो ठंडी क हाल, जेकरे स्वेटर साल नहीं आटत है। तोहरे धरा है झउआ भर, तब्बो तोहरे काटत है। और दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? दिसंबर के महीना है, हम एक चीज पूछा चाहित है, तोरे ठंडी नाय लागत है? धन्यवाद दोस्तों, उम्मीद करता हूँ ये कविता मेरी आपको अच्छी लगी होगी। अच्छी लगी हो तो लाइक कर देना दोस्तों, शेयर करना ना भूलना अपने दोस्तों के बीच में, और चैनल पे नए आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लेना। मिलते हैं फिर आपसे अपनी अगली वीडियो में, तब तक के लिए दीजिए इजाज़त।